चला यार, चला। चला। नहीं तो ठेकेदार जानता है, आज 10 मिनट लेट होइ जाबा तो फिर काट देइहैं हाजिरी ना। और का? चला जल्दी। बहुत तगड़ा है यो। चला नहीं भाई, जानता है। हल्के में ना ले उनका। काम ना करबे, पैसा। लेके आओ गाड़ी। लेके आओ। हम ना काम किया गाड़ी में। हम ना काम यहाँ तो भरवाया कहीं। यार, मुंशी आवत है, रुका, आइ तो पूछ लीन ना का करे के। मुंशी? हाँ। का करे के? उहे माटी खोद के ला के गड्ढो में डाले के है। कौने मा? ओ, एमे डाले, हाँ, एमे डाले के है। ठीक है। सेठ नहीं है का आज? अइहैं भैया, आवत है आधा घंटा में। चला, आज पैसा से दवा दे यार। ठीक है, चला। चला आवा, भरा जाए। चला भरा भाई। कितना लगाई? जैसे लगावा, भरबे के ले जाबा। चला भरा, हम ले जाते। लगावा। इतना? हाँ। ठीक है। बताया? हरे राम बतौबे। हमा कम यहाँ है। बस करा, बस करा फिर। उठ गया। भर दे। और भरी हो? बस करा, बस। गोड़वा पे का गिरावत यहाँ तोका देखात है। अरे यार, गिर गए। कैसे गिर गए? उठावत रहे। उठावेगा? ऐसे हौनो नहीं है बजरी। चप्पल टूट जिए तो तुम्हारो हाजिरी कटेगा, जान ले। तू कटबा के मालिक कटिहैं? टूटे हमार कटिहैं मालिक। उहे ता। नहीं गया, जल्दी जल्दी आवा, गिरा गिरा। मलिकवा आवत नहीं है साहब, दिहाड़ी देत। भरा नहीं का हो? अरे, जलाई के हुआ तो भरी के वैसन भर दी। अरे, हम लेके आवत रहे, तू भर देख रहे तो पहले। आहा, एकदम यार, लागत है लंठ है। लंठ बताओ, हाँ जी। जब हियाँ है नहीं खैंची तो कसम भरी। हमारे मुड़वा में भर दा। देखात नहीं है, गड्ढा है, भर दे ओका। ज्यादा करबे तो हम भरबो ना करब, फिर अकेले भर के लेके तो। तो दिहाड़ी कटवा देब हम। लाई के उबे ना पहुँचबे ना, कहबे भरे रहे अभी। ज्यादा करबे भाई, हम लाओ ना जाब। तू ना ले जाबे तो का जानता हम भर देब का, हमहू ना भरब। हाँ, हाँ। बस एठो आवत हैं ठेकेदार। आवे जा। ले जा जल्दी जल्दी गिरावल। जा यार, दिखात नहीं है का? अरे माफ कर दो। लंगी मारत है उजरी कई का रहा? लिखा का रहा यार? कई कान कैसे चलता है? सेठ जय राम। हाँ, जय राम, जय राम। का हाल चाल सेठ? ठीक है, सब बढ़िया है। और ये सब काम वाम तो एकदम बढ़िया होता। अरे यार, कैसे तो भैया गिरा था। का हुआ? का दिखा रहा है यार, यार? गिर गई यार। एक बार तो गिराया है उजरी कई कहाँ, एक बार अपना गिर गई। हम कब गिराए? उजरी कई कहाँ गिरा देते बार बार। अब क्यों तो गिराया, हम जानते ही। ठेकेदार। का हो मुंशी? हाँ? तोका जौन कह रहे सेठ से बताया कि नहीं? का बतावे का हो? अरे जाना तो है यार, कल त्योहार हटे तो कहत रहे कुछ। हाँ। बताए? बताए? अच्छा हाँ, जौन बतावत रहे, मांगत रहे दिहड़िया पर। हाँ। सोच ले ही हम। अबहीं दी थे, छुट्टी कर लिया तो बताया। ले जा गिरावा जल्दी जा। ये इतना काम बा इतना दिन से, 6 महीना लगा दे हम माटी में डारे हम। ए यार, यार, गिर पड़ता तुम्हें। अरे यार, कैसे काम होए? एक दाईं भरी तो 10 दाईं गिरावत हन। देखा तो नहीं, देखा था ये मिलता। ले, ले जा। अरे यार, ऊपर गिर गई। देख के, नहीं तो फिर ऊपर चढ़ी बैठत हाँ, का जनी का पता नहीं कैसे लई जात हैं। अच्छा यार, आज काम हो गया है। सेठ यार, पैसवा दे देता यार। हाँ, वो तो यार बताएन हमका मुंशी हमरे, कहेन कि पैसा मांगत हैं, अब काम तो हाँ देख के तो अब हम तोका आज हम जितना पैसा दे देब ना, देख ना पाउब्या। अरे यार, काल होली आटे यार, कुछ तो दे दे। होली का बाटे, काम भा नहीं, एक्का 6 महीने से हम लगाए या पैसा दे दे, पैसा दे दे, बड़ा है। यार, बिना काम में भाई जाल उल खड़ा हो गया। हाँ, 6 महीना लागत जाल खड़ा करे में। जाल खड़े करे बड़काई नहीं ना। कहो, कई दिन लागत है खड़ा करे? एका लागत 6 महीना। एका ज्यादा दिन नहीं लागत, समझे? हम जानी थे, हमका जिन सिखाया। कितना लागत सेठ? 15-20 दिन लागे बस। 15-20 दिन? अउ का? अरे तो यार, अब 150 रुपया दिहाड़ी देबे, कहबे कि एका बुजरी काम करा 10 मनई के, एक ही दिन में तो कहाँ होई? हाँ, 150 यार देता है तो 150 तो काम होई। पैसा ना दे तो अब का तू संतोष करा का करी? पैसा हमका चाहिए, कल त्योहार है। अरे त्योहार है तो यार, हमरो खियाँ त्योहार है, का तोर खियाँ अकेले त्योहार है? हमका पैसा चाहिए बस। अरे जो देहन नहीं तो कहाँ से जाए? जाए जहाँ से दे हमका, जाए अपने जेबी से दे, हमका दे हमका। जब जेबिया में हो तो अब दे दी, जो जेबिया में नहीं तो कहाँ दे दी? दसो बीस तो होए। ऐसे काम चल जे? का चीज आई? ई कूपन है, लेकिन 10 रुपया मिले एमे। ई का करब, हम कहाँ से पाउबे एक कूपन में? अरे दुकानी पे ले चला जाए, दे दे हाट में, अपना मिल जाए तो 10 रुपया। हाट बाजार जब तक का जा, माँ तेल फूंक उठे गाड़ी के। चला फिर हम करा के लगभग देबे।